राम जाने भगवान जाने। हाँ, कहत है कि धनवा बहुत मस्त हमार फरा बाटे, पाक गया बाटे। हाँ, आ करवा चौथिया से पहिले। राम जाने भगवान जाने भैया बाबू बहिनी लोग, यकीन नाहीं करबो। हाँ, हमार तीनों पतोहिया, हाँ, अब की बार ना अपने उन्ने बैठा रहेन धनवा, हाँ, मजूरी उजूरी नाहीं करवाए रहेन। आ धनवा में तनिक भर घास होत रहा, तुरंते दो तीनों मिली जात रहन खुरपी लइके, आ निराय ढाक रहन पूरा, हाँ, कि धनवा में घसियो घूसा नाहीं बाटे, हाँ, अक्को की घास घूसा हुआ। वैसे हमार तीनों पतोहिया बहुत नीक हइन, राम जाने बहुत नीक हइन। और राम जाने कुछ मंगबा नाहीं करतीन वन्ने, हाँ, कि कुछ मांगो ली बूढ़ा से। आ देखा ते भैया बाबू लोग, यहरे करवा चौथ आवत बाटे, हाँ, आ दीपावलियो आवत बाटे, हाँ, और फिर ओकरे बाद एकादशियो आवत है। लेकिन हमार तीनों पतोहिया चैन से नाहीं कहिन कि अम्मा साड़ी वाड़ी लेवे के बाटे, कुछ और लेवे के बाटे। चलो उनके लोग नाहीं कहिन कौनो बात नाहीं, लेकिन हमार तो फर्ज हो, हमें तो कहवे के चाही। मने इतनी अच्छी अच्छी पतोह पाए हन तीन ठो, एकदम एकता से रहत हिन, हाँ, कबो झगड़ा लड़ाई नाहीं करतीन, एकदम बहिन बहिन रहत हिन, हाँ। ई नाहीं जनतीन कि कौनो अलग अलग घर से आए है, ई पता चला था कि एक्के घर से है इन्हें। बुलाई चाहिए लई आवे पतोहिया। ये पतोहिया, पतोहिया, ललकी, ये देखनैया, मोटकी, कौनो है रे घरा में? चइया लइया तो बहिनी। लावत है अम्मा। हाँ, हाँ, लइया पतोहिया, लाओ, पी ली। ला बूढ़ा चइया। हाँ, लाओ, लाओ। हाँ, ला बूढ़ा, पी लिया। वैसे अम्मा कहाँ गे रहे हो सुबेरे सुबेरे? हमरे लोग कितना खोजी न तुम्हें चइया पिए खातिर। कहीं चइया तैयार हो गया बा, बूढ़ा कहाँ गई? अरे दुलहिन, गे रही न अपन धनवा खेतवा देखे, हाँ, कहिन लाओ धनवा देखी पाक वाक बाटे कि नाहीं पाक बाटे। अच्छा, अच्छा, तो का भे अम्मा, पाक बाटे कि नाहीं पाक बाटे? पहिले जौन पाक रहा दुलहिन, ओका तो काट लिए रहू, पिटवाए लिए रहू ना, और कुल पाक गया बाटे, हाँ। अब सीधा काट के, झुरवाए के पूरा ओका दमाए दिया, हाँ। हाँ अम्मा, उ जनबे करत रहे, जब काटत रहे हमरे लोग ना, तबे पता चल गया रहे, 2-4 दिन में तैयार हो जाइयो। वैसे दुलहिनिया और कुल मिली कहाँ है? अरे अम्मा, खाना बनावत है, बड़के जीजी और दखना। अच्छा, अच्छा। आ छोटकी पतोहिया और बड़की पतोहिया के जब खाना बनाए लिया ना, तो तीनों जने हमरे पास आ जाओ तो, हमसे मिल लियो तो। ठीक बाटे अम्मा। और कुछ चाहिए अम्मा? कुछ और चाहिए तो बताओ, हाँ? नहीं, नहीं दुलहिन, अबहिन तो कुछ नहीं चाहिए, और चाहिए तो मंगवाई लिया, ठीक बाटे, जा तू। ऐसन का देवे वाली है अम्मा, जौन की बड़की जीजियो के, दखनाहू के और हमहू के बुलावे चाहत हई? का हो सकत है? हाँ, का हो सकत है? दुलहिन गवन आई अबहिन। जात है अम्मा। जिज्जी, वैसा पूरी खाए बहुत मन कहत रहा जिज्जी, आज हमारे राम जाने तू बनाऊ दे जिज्जी हो। आ जिज्जी, कुल खाना वैसा बनेगा ना? हाँ, हाँ, दखनैया, कुल खाना बन गया बहिनी। का जिज्जी, जिज्जी? का भे ललका, ये तो आई बहिनी, आउ तू नहीं। ये जिज्जी, खाना बन भे? हाँ, हाँ, ललकी, खाना बन चुका। का भे? ये बड़की जिज्जी, हम्मे तूहे और दखनाहा के ना अम्मा बुलाई हैं। अम्मा बुलाई हैं? का करे ललका जिज्जी? आ हम्मे का पता, दखनाहा हम्मे कुछ बताई नहीं है, कहिन इनके तीनों जन के बुला के लेके आओ, तब बताई का है। अच्छा, अच्छा, ई बात है, तो चला ललका, दखनाहा चला। चला हमार जिज्जी, बूढ़ा बुलाई है दादा, चला। का है, बूढ़ा बुलाए हुए हमरे लोग का? हाँ, हाँ, मोटकी दुलहिन, बुलाए ना तोहरे तीनों जन का, हाँ, एक ठो काम रहा जरूरी। बताओ अम्मा, कौन जरूरी काम रहा? अरे दुलहिन, का है ना कि अरे करवा चौथ आवत बाटे, दीपावलिया आवत बाटे, एकादशिया आवत बाटे, हाँ, तब उहे कहत रहिन ना, जा तहरे तीनों जने अब मोले में ना शॉपिंग कइ आओ साड़ी का, हाँ, जौन नीक नीक साड़ी तुहे लेवे के होई ना, तीन चार सेट ले लियो तीनों जने, हाँ। अरे मोरी मैया, ई का कहत है बूढ़ा? जौन तू सुनू है मोटका। ई का करत है रे मोटकी? अरे अम्मा, देखा तो तहरे बुखार उखार तो नहीं चढ़ा बा दादा, तहार दिमाग उमाग तो थोड़ी के बाटे। चल यहाँ भाग यहाँ से, जहाँ खड़ी रहा खड़ी हो, ठीक बाटे? हमरे बुखार उखार नहीं बाटे ना, चेक कर हमार बुखार, हमार दिमाग को थोड़ी के बाटे, हाँ? हम होश और हवास में बोलत है, इतना का है। अब तो जा मोटका दुलहिन, देर होइ जाए बहिनी लोग, जा, जा जल्दी से, हाँ, चल जा दुकनिया में, जानते हो बहन बहुत भीड़ भड़ाका लाग होई, हाँ, और जल्दी ले लेबू सड़िया तो जल्दी सिलवाई लेबू दुलहिन लोग, जा, जा जल्दी से। चलो दादा, बूढ़ा तो हमरे लोग का ख्याल तो बाटे दादा, हमरे लोग का फिकर तो बाटे, जब हमरे लोग के बारे में इतना सोची। अब भैया बाबू बहिनी लोग, राम जाने भगवान जाने कहत है ना, ये बुढ़ंची, हाँ, ये बुढ़ंची। अब देखत है एकर बदला रूप देख के हमरे लोग हैरान हो गए, हैरान, हाँ। राम जाने भगवान जाने कहत है, भगवाने जाने भैया बाबू लोग कहत है, ये बुढ़ंची, हाँ, एक साड़ी ले लियत रहिन कब्बो ना, तीज त्योहार के दिन, राम जाने जौन करे कचे, जौन करे कचे मचावत रही, भतार काटी नहीं के, हाँ, राम जाने कहे के नहीं दादा, कहे के नहीं, हाँ। चलो कम से कम हंसिया तो आइस इनके, फिकर तो आइस हमरे लोग के दादा, हाँ, कदर तो आइस हमरे लोग के, नहीं राम जाने कहत है ना, बहुत बूढ़ देखे रहे ना, बहुत बूढ़ देखे रहे ना, लेकिन राम जाने अपने बूढ़ के तरे तरे दादा, तरे तरे, हाँ। लेकिन लागत है अब हमरा बूढ़ा बदल जइहैं दादा, सबके बूढ़ा खानी होइ जइहैं, और सबके बूढ़ा से नंबर 1 बूढ़ा होइहैं हमार बूढ़ा, हमें लागत है। तो ये दुलहिन लोग काहे लेट करत हो दादा, खड़ी खड़ी जा मलवा में, अरे जा खरीद आओ सड़िया, तीन तीन साड़ी, चार चार साड़ी लिहू, तीन तीन चार चार साड़ी से कम ना लिहू। हाँ, अब पैसा के फिकर ना करू, पैसा तू हमसे लइके जाऊ, ठीक बाटे मोटका दुलहिन? और जब जाऊ तो हमसे पैसा मांग लिहू, ठीक बाटे? अरे मांगे का बाटे, हमरे अलमारिया में बाटे, जा 50,000 रुपया लइ लिहू, ठीक बाटे? और जा तीनों जने, हाँ, तीनों जने अच्छा शॉपिंग करके आऊ। अच्छा तो ठीक बाटे अम्मा, हमरा लग चली था, हाँ? हाँ अम्मा चली थे ना, तो सही में कहा तो बहुत जनते हो, या सही बहुत भीड़ भक्तमान रहत है, हाँ, दीपावली की तैयारी हुआ है ना, यार करवा चौथ का तैयारी, हाँ। चला ललका दीदी, बड़की दीदी, चला। आइए, आइए मैडम जी, क्या चाहिए आप लोगों को? साड़ी लेवे का है। किस कलर की साड़ी दिखाऊं मैम आपको? रेड में दिखा दीजिए। देख लीजिए मैडम जी, ये साड़ी आप लोगों को रेड कलर की। हाँ, अच्छा तो लग रहा है साड़ी ये वाला। ला बड़की दीदी, हमहू देखी दादा। ले देख ले। हाँ, राम जाने बड़की दीदी, सही में बहुत मस्त मस्त साड़ी बाटे रेड कलर में। ये लाई लेवा दे दीदी, बहुत मस्त लागत बाटे। तो ये दुकानदारिन, ई साड़ी फाइनल हो गया, हाँ, एक और गट्टी निकाल दियो, हाँ, और कौनो साड़ी दिखाओ। हाँ, हाँ, लाइए, इधर रख देती हूँ, फिर इकट्ठे ही पैक कर दूंगी जितना साड़ी आप लोगों को लेना है। वैसे मैडम जी, ये साड़ी कितने का है? अरे, ज्यादा नहीं, सिर्फ 900 का है साड़ी ये। मैडम जी, 900 का है? हाँ, हाँ, सारे 900 के हैं। देखिए मैडम जी, ये सब साड़ी कैसी हैं? वैसे कुल साड़िया बहुत नीक लागत बा, राम जाने कहा था। दई दे, दई दे, ये साड़िया दई दिया, बहुत नीक लागत बाटे। अच्छा दुकानदारिन, कौनो और बनारसी में साड़ी नहीं रखे हो? हमरे पर बहुत नीक लागत है, राम जाने कहा था ई। हाँ, हाँ, है, क्यों नहीं है, बस लेकिन एक ही पीस बचा है। बहुत ही सुंदर साड़ी रखी हूँ मैं, आप दिखाती हूँ, रुक जाओ। देखिए, ये आप लोगों के ऊपर बहुत अच्छा लगेगा। वो दोनों जो है नहीं आपके पीछे, उन दोनों के ऊपर ये दोनों साड़ी बहुत ही अच्छे लगेगा। आप लोग ये वाला पहन के देख लीजिए चाहे तो, बहुत ही सुंदर साड़ी है। इस मॉल का सिर्फ चार ही पीस बचा है इसमें के, और सारा बिक गया। अरे हमार जीजी, राम जाने सही में जीजी, हमें पिंकवा और रेडा हमरे पर बहुत खिली जीजी, बहुत खिली, राम जाने कहा था। हाँ जीजी, हमरे ऊपर ना भटवा कलर के और हरका कलर के राम जाने बहुत खिली जीजी। तो लै ना ले तो ललकी देखने, तोहन का जौन नीक लागे बहिनी लै ले, हाँ। ऐसे भी बूढ़ा के हैं, चार पाँच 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 साड़ी लेके आऊ, हाँ। तो ये दुकानदारिन, ओका साइड कर दिया, हाँ, वो हमारे लोग के खातिर पैक कर दियो। ठीक है, ठीक है, आप लोग का साड़ी इधर ही है। और रुकिए मैडम जी, आपकी साड़ी मैं दिखा रही हूँ, बनारसी वाला। और ये देखिए, ये सबसे मस्त यूनिक यूनिक डिजाइन में है ये साड़ी, हाँ। वाओ, सो नाइस, क्यूट, सच में बहुत ही अच्छा साड़ी है ये। मुझे यही साड़ी चाहिए और मेरे ऊपर बहुत ही सुंदर लगेगा ये साड़ी, पहनूंगी जब मैं, कोई हीरोइन से कम नहीं लगूंगी मैं। हाँ, हाँ मैम, सच में आप किसी हीरोइन से कम नहीं लगोगी ये साड़ी पहनोगी। ये बस यही एक पीस बचा है और सारे बिक गए, लेकर आई थी मैं। नया मॉडल निकला है ये साड़ी बनारसी का, बहुत ही सुंदर साड़ी है। आप लोग लेकर तो देखिए मैडम जी, ये साड़ी बहुत ही अच्छा डिजाइन इसमें है, पहनोगी तो आपके घर वाले भी खुश हो जाएंगे देख के आपको। अरे मोरी मैया, बड़के जीजी हमें लोग के कौन कौन में साड़ी दिखाई है? आपने देखा बनारसी साड़ी ली है दादा। राम जाने बड़के जीजी, ई सड़िया हम लेब जीजी हो। कैसे तू लेबू? देख ना, ई तो हमें पसंद बा गई, तोहार तो पूरा साड़ी कंप्लीट होइ गया, जौन तोहार लेवे के रहा। ई आखिरी हमें ही बनारसी वाला कहीं लेवे का, तो ई हमें ही लेब, ठीक बाटे? हाँ, यही मैं दूसरा ले लूँ, ठीक बाटे? कैसे ले ली जीजी दूसरा? कैसे ले ली? अब को सड़िया नहीं बचा बाटे, ये एक ठो बचा रहा, तू ले लू तुरंत। तू आपन चाहत हो जीजी कि नीक नीक साड़ी लिया, हाँ, हमें लोग का खराब खराब दिलाई दी साड़ी। ये भतरा काटो नहीं का, हम कहाँ दिलाई ने रे खराब खराब साड़ी तनने का? तनन का जौन मर्जी आवत रहा, लेत तो रहे रे। हम मना करे रहन कि नीक साड़ी, खराब साड़ी ले आ। हम जाने कहा थी, जौन साड़ी हम लेत है ना, हमें लाई लियो दे कर, कचना मचा, ठीक बाटे? हाँ। करा बहन जी, ई सड़िया पैक करा, ठीक बाटे? और बताओ, ई सब केतना भे कुल का? ए बहन जी, कहा थी सड़िया पैक करू तो हमरा खातिर करू, हाँ, बड़के जीजी खातिर करबू ना, तो सड़िया पे फाड़ देब, कुछ तुम नहीं हुई, बता देते हैं, हाँ। पहले आप दोनों डिसाइड कर लीजिए, ये साड़ी किसका होगा, तभी मैं पैक करूंगी, नहीं तो नुकसान मत करवाइए यहाँ पर साड़ी का। कहा थी ना, दखनैया, ज्यादा कहा थी बोलना, ठीक बाटे? हाँ, हमें लाई लियो दे सड़िया रे, लाई लियो दे, करकच ना मचा रे दखनैया। ला बड़के जीजी, सड़िया हम लेब, ठीक बाटे, हम पहिने बे का, हाँ। कहा थी ना दखना, भतार काटा, छोड़, छोड़, छोड़ सड़िया रे, छोड़, नहीं तो कसम से कहा थी, अब तू ही ना गिराए मार, बताए देते ही, हाँ। नहीं छोड़ जीजी, नहीं छोड़, बताए देते, तू छोड़ा सड़िया हमार, ठीक बाटे, ई हमें नीक लागत बा, हम लेबे का, ठीक बाटे, हाँ। अरे बड़के जीजी, ललका जीजी, का दुकनिया में एकदम बवाल करे हो दादा, लाई ले चाहे जे लाई ले जीजी। अरे देखना, तू तो लिया हुआ इतना साड़ी, बड़के जीजी के लाई लिया बनाई देते रे सड़िया। ये ललका, तू ज्यादा बोलू ना, ठीक बाटे, हाँ, तू तो चाहे जौन साड़ी पहन ले, तारे पर कुल खिली, हाँ। राम जाने कहते हमें बहुत नीक लागत, हमें ये लिया साड़ी बताई देते, हाँ, पहले। भतरा काटो नहीं का, तू ऐसा नाई मनबू, हाँ, तू ऐसा नाई मनबू, लागत तुम्हें हम बताई पड़ी।